अरे दादा, एक तो तबीयत ना सही बा, यही में गर्मी, गर्मी जान उबियाइ गए बाटे। मार सबेरे उठा, पहले झाड़ू मारत, बर्तन मारत, खाना बनावा, यह जरूरी है, बस शरीर होइ गए बा भारी। यही के नाते हम कहित ना, मनई तई चल फिर लेवा करे, तई ठीक रहवा करे। झाड़ुओ मारत है, एकदम कमरिया पिरात बाटे। का करे, एकदम टाइम ही ना पास होत। कन्नी होने के गाना निकला बा, अब एक मरून कलर साड़ी लेवैया है। अब सोचत है एक ले ले बियाह बिदा। भाभी, जो आप साड़ी लेने के लिए बोल रही थी ना, हमें भी दिला देना, क्योंकि हमें भी साड़ी बहुत पहनने का शौक है और मैं भी, ट्रेंडिंग चल रहा है ना मरून कलर साड़ी, इसीलिए। और हमें दिला देना, आप भी ले लेना, ठीक है? या देखा, रड़ाऊ, बैठ खाऊ, बैठ खाऊ, चोदू बोलत हैं, कदिन हमहू दिलाई। आए हैं शहर से पढ़ लिख के, आए हैं पढ़ लिख के यहाँ हमें कला बतावत हैं, न के काम करे न धंधा। अब जोन हम ले न तोन ही रड़वा ले, जोन हम ले तोन ले, इनके अब्बे हम बताई घबरात का है। हाँ बहिनी, काहे ना, अब्बे चला जाए बजारे हम सबे, वहीं तोका देवाई जानू बहिनी, वहीं निक निक साड़ी तोहे देवाई, और तू ले लू खूब जड़ी वाला साड़ी देवाई, कमवा करी लपलप, तब चली तोका लियाई, ठीक बा? आग देवा दे तो घबरा जिन, साड़ी ना तोका आग दे दे, बर जाबू वही में। अरे दादा, अरे दादा बहिनी, इतना निक निक साड़ी दुकनिया पाए बा हाई, इतना निक निक आए बा अपने जौनपुरवा में। अरे तोहे हम का बताई, देखबू तो कहबू, कहबू साड़ी हवाई, एक नंबर के साड़ी, देखबू तो कहता ही रह जाबू। जान बहिनी, निक निक साड़ी बा, वही भगेलू राम के बगलिया में जौन साड़ी दुकनिया बाटे, मेहदी, और उसके बाद कहा थे ना उनके हो, का कहते ना, जलालुद्दीन, जमालुद्दीन वाले किहन बहुत निक निक साड़ी बाटे। जानू बहिनी, वहीं चलब देवाई तो है। भाभी, मैं चलूंगी वहीं से, मुझे जींस और टॉप भी दिला देना, ठीक है? और मुझे वो जेल वाला जो रेस्टोरेंट नहीं खुला है सिपाह में, मुझे वहाँ पे भी जाके आप मुझे पिज्जा खिलाना, क्योंकि मुझे पिज्जा बहुत पसंद है ना। देखो, और उसके बाद वहाँ पे सुन रही हूँ बहुत अच्छा पिज्जा मिलता है। चलो ठीक है, हम तैयार हो जाते हैं, आप भी तैयार हो जाओ, फिर आने के बाद खाना बनाते हैं। चलो हम लोग पहले शॉपिंग करके आते हैं, ठीक है? ए बहिनी, एक बात कही, आवा चला वहीं सड़ियो देखा जाए, अगर तनी मौका मिले ना, एक आध झटक लेवा जाए। बहुत भीड़ उड़ रहे, धीरे से लेके चली आवा जाए और अपन एक आध फ्री मिल जाए, चली आवा जाए, पहिना जाए अपन। चला फटाफट तैयार हो जाए, आवा चली। बहिनी, ए पिज्जवा धरे तू, कलुआ आए खाए ले, नाहीं तो आए स्कूल से ना भुखान रहे, हमार बहुत हमें बिगड़े, अम्मा से बता दे, अम्मा हमार खैर न करिहैं। जानू बहिनी, तई धरे दू, एक आध दू सलाई पिज्जवा। ओ भाभी, सलाई नहीं बोला, स्लाइस बोला जाता है। ठीक है, कोई बात नहीं, मैं कल्लू के लिए रख दूंगी, कल्लू आएगा खा लेगा। चलो पहले हम लोग शॉपिंग करते हैं, ठीक है? भैया, ए भैया, मैरून कलर का ही साड़ी देखावा तो, जौन सबसे नगद रहे, सबसे महंगी रहे। पैसा के चिंता रचको मत किया, रचको ना रचको, जितनी महंगी साड़ी रहे उतनी महंगी साड़ी दिखाए, लेकिन मैरून कलर रहे चाहे। हाँ, मुझे भी दिखाइएगा, मैं भी मैरून कलर लूंगी और मुझे भी सबसे महंगी साड़ी दिखाइएगा अंकल, ठीक है? मुझे मैरून कलर साड़ी चाहिए, आपके दुकान में जितना भी अच्छा कलेक्शन है सब निकाल दीजिए। ठीक है, ठीक है, निकाल देता हूँ, लेकिन पैसा देने के मामले में नौटंकी मत करना आप लोग। आप लोग के जैसे बहुत लोग आते हैं, बहुत परेशान करते हैं। अरे भैया, हम सब मन के नाय है, बेगिया भरा बा पैसा, बस मुचे मुच। न पतियावत हला, खोल के देख ला, एकदम मुचे मुच नोटिया भरा, 5500 गो। ठीक है, दिखा देता हूँ, इसकी कोई जरूरत नहीं है, शकल से पता चल रहा है तुम लोग डींगन हो। लगता है मुझे इन लोगों पे नजर रखना पड़ेगा, क्योंकि ये मुझे देखने में चोरनी लगती हैं। ऐसे डींग डींग के लोग चोरनी, उस दिन जैसे पकड़ा हुआ था ना, वैसे ये लोग भी मुझे लग रही हैं। बिट्टी, हे बिट्टी, मौका मिले तो दो तीन साड़ी झटक लू तो टकलावक बहकाए की। न ले तबो चली, दो तीन साड़ी झटक के लेके चला जाए, जौन हो देखा जाए। देखो बहन जी, एक साड़ी ये है और बहुत ही अच्छी डिजाइन है। ये है पाकिस्तानी साड़ी, एकदम न्यू और ट्रेंडिंग। देखो, एक ये पाकिस्तानी डिजाइन है ब्लैक कलर का। आप लोग को कैसा लगा, आप लोग फटाफट बताइए। और इसके बाद और दूसरा ट्रेंडिंग नहीं है, यही ट्रेंडिंग चल रहा है। बहुत अच्छी, बहुत ही अच्छा डिजाइन है। बिट्टी, ए बिट्टी, ये सड़िया चुराई ले तूने, ये सड़िया चुराई ले, आवा चली, भाग चली लेके। बहुत महंगा सड़िया देते, पूछा कितने का है। अच्छा ये बताइए, साड़ी कितने का है जो आप दिखा रहे हैं? वैसे तो ज्यादा खास नहीं है, लेकिन तब भी अच्छी लग रही है। बताइए कितने का है? 6500 की साड़ी है ये, पाकिस्तानी डिजाइन न्यू, समझे? चलते ये सड़िया चुराई ले, टकलू ज्यादा बोले नहीं, गिराए के मारब इनका। अब चुराई के बेगी में भर लेबे, महीन के खुदे बा। हाँ, नहीं तो। जाए दे भैया, हमें ना चाहे। चलो बेटी, जाए दे दूसरे दुकानी पे। आवा चली, जानू, राह दे, जाए दे। जाने दो, मुझे नहीं चाहिए अंकल, बहुत महंगी दे रहे हैं आप। वैसे भी हमारे पास बहुत सारी साड़ियाँ हैं, हम जा रहे हैं। अरे, वो जो ब्लू वाली साड़ी थी, कहाँ गई? तुम लोगों को दिया था मैं, अभी तो था यहीं। क्या हुआ वो साड़ी? हटो आप लोग, देखें तो। अरे, हमें क्या पता, ऐसे अंग्रेजी छाँट रहे हो, हमें ना पता कहाँ है। चल बिट्टी, एंकरे के यहाँ आए तो चोरिये लगावा था, हाँ, टकलू। मार टकला सकला फाड़ जैसन से क्या। भैया लोगन, वीडियो कैसा लगा आप लोग जरूर बताइए, और लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर करिए भैया। बहुत मेहनत से बनावत ही, कोनो गलती हो तो आप जरूर बताइए।